अरे भैया बाबू लोग, छौंका खाबो? चलो तो आज हम चुटुक के छौंका बनावे, ठीक है? आप सबके खाए के होई तो कमेंट में लिख दिया, ना तो आ जाओ भैया बाबू लोग, एड्रेसवा पूछ लियो, हम बताए दिया। अरे भैया बाबू लोग, का करी, हमरे ललका देखना बहुत ठंडी लागे बाटे ना, तो मने देवरान होई के कोहड़ा तापत हई, हम जेठान होई के देखा हम कौन हाल होत बा हमारे ठंडी में। मने हम छौंका बनावे जाती, उनके सब माई लोग ठंडी लागे है, कोहड़ा तापत है, दिया गरमावत है। आवे दिया भद्रा उतार ले। भैया बाबू लोग, जाने भगवान कहत है, आज आ जा ललका देखना भतार काटा, यह मेर गारी देब, यह मेर गारी देब, राम जाने से झलका पर पर जाई। हाँ, डॉक्टरो नहीं दवाई के पाई। हम फोनवा पे केतना बताई, बाकी मनवा के कैसे मनाई। बहे जब जब पुरवैया हो, मन बिगड़े सैया, बहे जब जब पुरवैया हो, मन बिगड़े सैया। अब भैया बाबू लोग, काहे विश्वास नाई परी? अब्बा हमरे झिनकू के बप्पा अउते होइहाँ खाए, हाँ, कि कब बनाए दिए, कब हम खाए ली। हाँ, अब देखो अउते होइहाँ। झिनकुआ क अम्मा, ए झिनकुआ क अम्मा, बन गे रे। देखो भैया बाबू लोग, हम कब्बो झूठ बोले थे? जवन सबके दिमागवा में रहत है ना, वो हमरे जबनिया में रहत है, जबनिया पे। का कहत है झिनकू के बप्पा, का कहत है? अरे बन गे छौकवा कि नाई भला भनाई के? भूख लाग बाटे, पेट में चूहा कूदत बाटे, आई? नाई झिनकू के बप्पा, अबहिन मटर छिलत है, हाँ, ओकरे बाद तबे आलू काटब, तब चलब सिलबट्टा पर धनिया, मरचा, हल्दी, लहसुन, सरसों कुल पीसब, खूब चुटुक के, ओकरे बाद छौंकब, तबे तो होई हमारे झिनकू के बप्पा, तब आयो, ठीक है? अनाई झिनकुआ क अम्मा, तोर कौनो भरोसा नाई बाटे, बन के पहिले तहीं खा डरबे तो हम का करब रिया, हमार कोई आज ही बैठब, हाँ, जैसे होई तैसे खाब। तोहार मर्जी दादा, तोरे तो काम बूत हइये नाई है। हाँ, यहाँ बाहर घूमबा, खाबा और का बा, अउते नाई बैठे। का रे झिनकुआ क अम्मा, केतना देर से बनावत है रे, हाँ? तो अबिन बनाई नाई भाई, अबिन मटर छिलत है रे, बाप रे, इतना मटर छिले के बाटे, फिर आलू कटबे, केतना देर लगावत है रे। झिनकू के बप्पा, ज्यादा बोलो भर ना, हाँ, मने कहन है मटर ले आओ झिनकू के बप्पा, नवा आलू आए बाटे, लायो नाई है, हम अपना पैसा दे के मंगाए न सुख भैया से, आ तोरे पास हिस्सा बटावे, खाबो? हाँ, पहिले हम खाब तो केउ खाई? और खाए क हो ना तबन बैठा, हाँ, अबहिन आधा एक घंटा लागी बैठ के अगोरा, हम तो बनाई, तू अगोरा। हाँ, हाँ, हमें मंजूर है, हमें अगोरे के परी, 1 नाई 2 घंटा, 2 नाई 4 घंटा हम अगोर लेब, हाँ, लेकिन हम आँखी के सामने ही रहब। मिल गए नैना से नैना, वह क्या बात हो गए, मिल गए नैना से नैना, वह क्या बात हो गए, तूने काजल लगाई, दिन में रात हो गई है, कि तूने काजल लगाई, दिन में रात हो गई। सेब नियन गलिया बा, पिंक ओठ ललिया बा, मारत जान तोहर कान के ई बलिया बा। हेलो, मारत जान तोहर कान के ई बलिया बा। झिनकू के बप्पा, हमें फुसलाओ ना, हाँ, जितना हिस्सादारी है उतना मिली, हाँ। ई गनवा गाए से ना तुहे हम ज्यादा नहीं दे दे झिनकू के बप्पा। अरे नाई झिनकू क अम्मा, हम एकरे खरते थोड़ी ना गाना गात ही, मने तू हमार मेहरारू हुआ यार, तो मने हम गायब नहीं अपने मेहरारू खरते गाना, ऐसन तो अपने बात दिमाग में ना ला झिनकू क अम्मा हो। बन के बड़की जिज्जी। अब करियठा घुघटारा भतार काटो देखात नाई बाटे, मोतिया बिन है के बाटे का हमारे, मने अबहिन मटर छिलत है, आलू काटे बाकी माई लोग आए, ई जवानी में माजा ढील हो गयो है, सबके देखात नाई बाटे। अब बड़की जिज्जी कहाँ इतना रिसिया परत हूँ दादा, हम तो पूछते तो है और कोनो कुछ नाई कहत है। हाँ, हाँ जिज्जी, अब मेरे रिसिया है, कवन बात है दादा, माने हमारे सब पूछते तो है, कौनो गलत बात तो कहे नाई, जवन गुस्सा आ जालू, भड़क जालू इतना जल्दी। कहो माई लोग, भड़कब नाई, वहाँ कौड़ा तापत हो, तोहरे सबके जूड़ी आ बही जवानी में, हाँ, ठंडी लाग जात बाटे। और मने हियाँ कहा ना, चल जल्दी जल्दी मटरवा छिला ले, लिया बकड़ ले, हाँ, चल जल्दी छौंक दे, मसाला पीस दे, हाँ, ला छौंक दी, लेकिन तरहन के हाय ठंडी, हाय ठंडी। वैसे भगवान हैया है कि आज चाप दी लगे चले जा दोनों जनी, हाँ, साफ हो जा जरिए से। अरे ना बड़की जिज्जी, ऐसे ना कहा करा हमारे जिज्जी, मने तोहार देवरान हुए या जिज्जी, तो ऐसा नाई कही थी अपने देवरानिन के। भतार काटो लोग घुघटारा जुल्फिया गरहर का, कहिया हम्मे जेठान समझे हो माई लोग, कहिया जेठान समझू हैं कि हम तुम्हें देवरान समझी हैं? अरे जेठान समझे होतू तो हमसे नाई करवातू, अपने मटर निकोल ढारे होतू, आलू काट ढारे होतू, मसाला पीस देतू कि कहतू कि बड़की जिज्जी चला छौंक दे, तोरे हाथ बड़ा चुटुक बरत है। भैंसिया लुआ गा गोरहर का, तोहर सबका जवानी में आग लाग है। सॉरी बड़की जिज्जी, सॉरी। ई का रे दखिनहिया घुघुटारी भतार काटी, काहे मुँह चिदोरत है रे, काहे हंसत है रे भतरा काटी है, काहे हंसत है? अरे ललका जिज्जी, तू तो कहत है सॉरी सॉरी, तोरे सॉरी परा बाटे का है? सॉरी की नाई कि दीदी सोरी है, भतरा काटा, कहो ढंग भगवान नाई देने हैं इन्हें। अरे का करी, जवनिये हुआ मुँह लड़बड़ाए जाता है, मतलब माफ कइ दे हमार बड़की जिज्जी, ये कहे के मतलब हुआ, ठीक बाटे, सॉरी फौरी हमरे कहाँ परी दादा या बहिने। कवन गलती कैली कोड़ता पे में, कवन गलती कैली कोड़ता पे में, बड़की जिज्जी नाराज हो तू खाना पे, बड़की जिज्जी नाराज हो तू हमरा पे। कहत है भतरा काटो लोग ना, हियाँ गाना गा गा हमरे और पितकोप ना चढ़ाओ, हाँ। मने खाना बनाओ समय पे तोहरे सब हाथ गोड़ सेकबू, दीदा सेकबू, हाँ? भतरा काटो नहीं के, कहत है चली जाओ सीधे साथ के, हाँ, हमरे सब बना खाई लेब अकेले, हाँ। जाओ हियाँ अपन बनाओ खाओ, नहीं केहू घरे अब कौड़वा खियाई नहीं, जा तापा खाई लिहो अगिया। आ नाई बड़की जिज्जी, ऐसे ना करा दादा, लाओ हाली हाली हम अलुइया काट के लइया दी करहिया, और दखिनहा मसाला पीस दे हमारी जिज्जी, तू छौंक दे हमारी जिज्जी, ऐसे नाई करे के चाही, ठीक है जिज्जी? भतरा काटे लोग आई हमें फुसलावे माई लोग।